खत्म किया, अब जा, जा। छोड़ दे, छोड़ दे, बताई, हाँ। छोड़ दी। छोड़ दे, छोड़ दे। अबे तक नहीं, छोड़ दे, सारे बात है। दोपहरिया तनी आराम फरमावा जाता। अरे। ये बारिश। कहाँ से जाती? हाँ, कहाँ जाता है? यहाँ। सबके चढ़ावा बढ़ावा, हमका मारा, दई झरुक ना। इतना जूठ अड़ा दी हैं, 10 ठिक लड़कियां पैदा कर दी हैं, जूठ अड़ाए अड़ाए के हमसे बहरवाई हैं। अबे हमारे अठौनी पठौनी ढंग से ना भवा, लेकिन हमसे टहल करवाउब शुरू होइ गए इनके सब जनी के। पूरा जूठ मीठ सब हमरे कपड़ा लत्ता में सब लाग गा है। अब यहाँ पेशाब करी हैं, बस बहुत बाहर लेने अपना। क्या टाइम है, लड़किया से मुतवा मुतवाए के धने यहाँ और से हमका डलवावत यहाँ एक थरी गुधरी। का बनी कथा के बरबरात में है? दुनिया छिछोल इधर एमे मचवाए रहा थी। लागत है हमका जाइन के पड़े, ये मूड ज्यादा खराब कर दे हैं। आपे लड़किया बच्चा, आपे कथरी गुधरी समारे, हमसे समारा न होए। चार दिन आए ना भा, ज्यादा कुचुर कुचुर कह के मुँह चलावे लागी। इनका जौन अटे, अब वहीं रुकत बताई थी। इनका के कहा था करे क्या? जौन करे खो करे ना, जिन करे, लेकिन काहे बरे बरबरात ही, बोलत ही। हम अपने नैहरे में ना ये सब करी था। जेठे बड़े कौनो उहे ना आए ना, जौन मन कहे उहे कही। रुक जा, तनका बताई थी। ना हम नैहरे में करे ही, ना हम करब ई सब, हमसे तो ना कीन होए भैया। ई तो भैया जौन बदबू मारत है, हमसे ना समरे भैया बरवा। का हो दुलहिन? हाँ दीदी। काहे के बरबरात यहाँ तू? कुछो ना, ई कथरी उथरी हमसे ना भैया, ई दवाई उवाई बता देते हैं। हम पूछत हई तोहका के कही से डाले का, तोहका के कहा थे कमवा करे का? ना करा उ ठीक है, लेकिन जो ना बोला ना करा करा। अबे चार दिन तोहका आए ना भा, जानती है, जौन तहा कायदा कानून है उतने करा। दुलहिन बलहिन हो बहुत करा, साथे रोटी पानी करवा देवा करा, चौका बर्तन करवा देवा करा, लेकिन बोला ना करा करा, ना करवावा करा उ चले। ठीक है? ठीक है, इतना समझावा जिन, इतना हम समझित है। इतना समझत हो तो तू बरबरातू ना, ना सुन के तब उठ के आए हैं। जब लड़किया बच्चा होइहैं तब पता चले। अबे तोका चार दिन आए न भा, तू का जानबू? हाँ, जेकरे घर में लड़किया के देला रहत है ना, कथरी, बिस्तरा, ओढ़ना, सब गंदा होत रहत है। मान लो हमहू अपने नैहर में कबो करे ना ही ना, ई सबसे अच्छा ना लागत ई सब। नैहरे में ना करे हो, लेकिन ससुरे में आए हो ना, करे के पड़े। जब भगवान देइहैं तो सब करबू। ऐसे खात रहबू, उठ के जाबू, हगे रहिए गदेला, शौचाय के अउबू, फिर खाबू, नाहीं तोका देखाउब हम। भगवान रोजी करें बस, समझू? अब समझा देत ही, दोबारा फालतू बोलू जिन। तू हमका के समझावे वाली होत है? हाय, आ मोरे रमुआ, ई तो हमका कैसे बोलत ही है? इनके देखत हा ठाट बाट, तनी हम तो अपनो बड़ी जानत रहे कि हमार जौन अटे देवरान या छोटवार या है, ढंग सहूर मान ला हमें सिखाउब बताउब तब जाने। ई तो भैया सब एडवांस में चलत यहाँ, कहत यहाँ चलो ठीक है, जौन मन कहे तौन करा। जानता है भैया? का भवे? अरहर काट देहा कि गाँव के लौंडन के ढेर के घाटा होए सारन के। अरे ठीक है, मारे यहाँ सारे गंधवाए दे, चप्पल पहने रहे, जान ले चप्पल ना छू जात गया, इतना गंधवाए रहे। ऊ ना बतिया कहत है। अरे अच्छा, ओका कहत है? तो हाँ साले, बचपना ना जाए का, जान ले, हमेशा तू मूड ना खराब करा करा। थोड़ा कहत है, घटवा सारे होए लौंडन के, जाइए बहुत दूरी। आ सरगा जा, सरपतहिया खाली है, जाते नहीं का नदी नारे में। मने इधरे रवान, साले ठोटिया सब यहीं झाड़ देत है, करके बटोरे भाई। जानता भैया? हाँ। अब ढोवा न जाए, चला, अब ढोवा जाए दूसरी टाइम में। तोसे ज्यादा हम खुदे थका नहीं। जानता है? एक तो जौन मेहरारू लाए है बियाह के, अब की हमारे की पानी नहीं आए पूछे कि चला एक गिलास पानी लाए ली। पानी नहीं, जौन उनके चाल है तो चूल्हा का आग देती है, उनका हम देख ले जाए मलबो पे। वो देख कई बार देखे पाए, कौनो तरह उनके रंग ढंग आए, तब से दिखाई नहीं दर्शन पाए। चला। चला, चला, चला। बहुत दुपहरिया होइ गया घाम। जात बानी राजा, अब तो हम नैहर, तू संभारो अपन घर। दुल्हन, ए हाँ दुल्हन। बाबू। का वहाँ ई मोबाइला, मोबाइला लेहे बिना मतलब परेशान रहा, दुनिया का काम परा है घरे के। हाँ, तो काम बतावा, राजनीति ज्यादा जिन बतावा हम। अरे हम राजनीति बतावत है तो काम कोनो नेता हो गया है का? हाँ, तो बतावा। वही पकड़ी के तरे अरहर बा। हाँ। और वहाँ माटी आए। हाँ। ओकर के सूपे से ओढ़ार दे, जौन निकुई अरहर आए, ओकर निकाल ले। और जौन कुछ खरबई खरबई है, ओकर दे दे, बाजार ले जा, कुछ सब्जी उब्जी आज ले देबे। ठीक है। हैं? और हम जात ही, तई रह के हम आराम कर ली, तो वहीं बाजार जून मोका सब तैयार के रहू। ठीक है। ठीक है? बनाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, खाई अपना ये अरहरिया में तो इतना माटी है, कैसे निकरे हमसे? एक से एक काम लगा देते ने बुढ़ऊ तुढ़ऊ हमरे। ऐसी सुख तो अच्छा हमका एक अपने नैहरे में मिला रहा ना, ना हलोरे पछोरे ना कुछो। पता ना कौन कैसे निकरे एमे से। एक जनी यहाँ उनका ना कह पाई है कुछ करे ओरे का। हम इनका कहत हैं सब चीज, जौन आवत नहीं तबो। इनके कुचुर कुचुर का जनी के था का, कानी मुँहवा मशीन है। ए, हमसे निकलत उकलत ना है, लेकिन फिर भी हमका कह दिया कि जा करा ना करा ओका। का हो? हाँ दीदी, बोला। तू हमेशा कचर कचर हमेशा करत रहत, हमरे ना समझ में आवत। तोहका थोड़ी कचर कचर करत ही, हमका जौन ना आवत है, ओका करत ही, तोहका करत ही। हमरा ई ना समझ में आवत, तोका आवत का? तोहर माई बाप तोका का सिखाई भेजे यहाँ? ये सिखाया कि अरहर माटी, तिरछी सब एक में उल्ट दिहु। एका पहले सिखा, देख ले कैसे चितई के कैसे करा जात है। माटी अलग होइ जाए, अरहर अलग। मुँह नहीं बाऊ है तोरे, जबान है और कुछ नहीं ना। दिमाग खराब कर दे हैं। चार दिन आए ना भा है, हमेशा जहाँ देखा वहीं कुचुर कुचुर करत रहत हो। हम सब खेते या बारी या घर लेकर पकड़ा, ऐसा तरह करा, समझो? सहूर सीख लिया। यह देखा इनका, यह देखा, इनके माई बाप यह सिखाई के आए हैं। परदेस से आई, हुआँ कौन खेत बारी रहन कि जौन हुआँ से अब हम करबे? अब मजे मजे सिखाबू तबे तो होए हमसे। तो तू तो ऐसा कुचुर कुचुर करत रहत हू, सब धई देत हू, तो से कुछ होबो करत है। ए दीदी, ए, ढेर के ना है, जानतिया कि नहीं? अब तू हमारा ज्यादा दिमाग ना खराब करा, समझू? उहे कहते, ढेर के नाही। ढेर के करबू तो अपने बरे करबू, हम करब तो हम अपने बरे करबे। हाँ, अब अहिने से तू आपन पराया करे लागू। इतना दिन हमका आए भाई, सब अबे कभो घरे में बात ना भाई। चार दिन आए ना भाई, अबे नौनी पठौनी भाई ना के नियम बदले लागी घरे का। जब हमसे ना होता हम का करें? एक बात बता देत ही, जैसे होत रहन जौन वैसन होए। तोहरे आए से ना कोनो नियम कायदा कानून बदले ना। एका सुन लू, अपने दिमाग में बैठा लू नोट कई। हमरे जौन एक जने यहाँ वो नहीं करिए तो हम खाब, हम तो का, हमसे कीन ऊन ना होए भैया, हम तो सीधी बात। तब इहे तहार सोच रहे ना, तू कबो आगे बढ़ ना सकतू जिंदगी में। एका देख लू तू, बरक्कत ना कह सकतू। बढ़ब तो ऐसे जैस के चाही ना, ऐसे तू देखत रहबू, ऐसे देखा। अरे मोरे राम रे, एक जबान तो देखा कहीं चिक तरह चलत बाटे। अब भाई कान्नी कहाँ गए? इनके दोनों अंश के पापा ना देखात हाँ। और तोरे गवैया कहाँ गए? बताएन उताएन नहीं? विदेश चला गए। अच्छा, विदेश चला गए तो कहीं कह देन कि सबसे बराबरी करू। और का? अच्छा, रुका तो बतावत ही। गा रहे ना राहत ढोवे, पीहे पीटे खूनत रहे नहीं, बरे हम उक्त भेज दू, ये जा करा सब क्यों? अच्छा, रुका तो हम बोलाए के लावत ही। ना, जा बोलाए के लाओ, जा। हाँ। बिली बिली ये कर, ना? का भौजी? कहाँ तू गए रहे हो छोटकऊ? अरे बस यहीं गए रहा, ढोए दिना बा भैया, हम तनी गए रहे घूमे यहीं दुकनिया पर। वैसे तू, वैसे तोहार मेहरारू, भैया अबे चार दिन आए ना आए भा, तोहार मेहरारू बहुत बोलत है, रिकॉर्ड तोड़ देहे बा। आरी बगल का मनई सुनत होइए त कहत होइए, "केसत के आटा इनके दुल्हनिया।" हमसे तो ऐसा तो नहीं बोलती कबो। तोसे ऐसा ना बोलती, उनका समझाए दे, कायदे से रहवा करें, का बता देता ही नई नौसर, यही नई नौसर की तरह रहवा करें, जैसे दुल्हन के परमान होत है, समझे? चार दिन आए ना आए भा है, जितना तो काम ना करती, ओसे दुई दुगुना बोलत ही। भैया, ये सब कोनो अच्छी बात ना होए। का सिखाए हैं उनका माई बाप? बरबरावा चना चबा के भेजवाए हैं उनका। ए तो बड़की माई होइ गए यहाँ आई, अउतई मान। चला कम कम केहू माई तो बन गई, माई नहीं है हमरे। हाँ, तुहू ऐसे बोलबे, तुहू ऐसे बोलबे। अबे तक का तोहरो जबान ना निकरत रही ना, अब मेहरारू के जौन आटे आए, तोहरो जौन आटे बहुत मन बढ़ होइ गया, तुहू, तोहरो जबान निकले लाग। उनका इज्जत समझा देना, फिर हो जाए जौन आटे गड़बड़, एका बता देते हैं। रुका, हम समझाई दो उनका। हाँ, उनका भलवन से समझा देना, फिर हम समझाऊ ना, फिर बहुत बुरा हो जाए। चला, चला, हम समझा के आते हैं उनका। का बा? तू कहाँ? कहाँ जाते तो कुछ पता है? अरहर ढोए के लाग धरे, भैंस पियासी मरत क्या घामे मा, जाते पानी भर के पियावे। अच्छा, अच्छा, हाँ, पियावे के रहा ना, हम भुलाइ गए। आधा दिमागवा हमार उ चाट लेती है, जौन आया है एक ही घर में। तो हम कहा थे का करे, ओकरे चक्कर में तू रहा तू भाई। अरे भाई, तोका का बताई, हम इतना परेशान कर दिए। अब घरे में, एक्के घरे में रहे का है, और वही जो ना हमेशा जितना काम ना करा तो ओकर दू दुगुना बोलत। हमार इनके चले चलाए ना, अंश के पापा, तोका बता दे दे हिसाब। तो हाँ ना, हमार खुदे ना चलता है, लेकिन का करी, हम खुदे उबियाई गए हो मेहरारू से। चाल ढंग रंग ढंग बोल बकतई हमका एक्को ना भावत, ये जान ले। और सबेरे बरबरात रही, एक दाँय बरबरात रही, कुछु ना बोले। हम कहे, "चला, कौनो बात ना, ना बोलत है, बोले दे।" दुइ दाँय, तीन दाँय, जब देखा तब ऐसे कचर कचर करत रहत ही, एकदम मूड खराब बा, बोल के आवत ही। और उनहु कह दिन, लम्बरदारो कहे, उनका सारी गलती हुई, सारी बा, सारी गलती हुई बा, उहे बढ़ाई बा। तू पानी लेके जा, पियावा, ओका हम बताई के आवत ही। और समझा देते, समझा ले, नहीं तो फिर ठोक ठाक के भले भयव लागे। हाँ, फिर देखा जाए जौन होए। कि सब कहेला कि बहुते सुघर बाड़ू तू, टोना लागे न काची उमिरिया में, टोना लागे न काची उमिरिया में, नैना मिलल शराबी न झाँकल करा, मार के ऐसे मुस्की न घायल करा। और काम से छुट्टी पाई हो? हाँ। बहुत ज्यादा काम ना करा, दुपहरिया तनी आराम फरमावा जाता। अरे। क्या बारिश है? एका पहले के हट जा हमरे आँखी सब, हटाओ एका। हूँ यार, अचानक हमला करते भैया, का भा? अचानक हमला करता ही? हियाँ एक मेहरात क्या बैठ के? मेहरात नहीं, दुपहरिया तनी आराम फरमावत है, अरहर ढोए, और अरहर पीटनी काम करके बैठा है, ऐसे थोड़ी बैठा है, बताओ। आराम नहीं, निपोर पीटत यहाँ। मारे यहाँ जब से यहाँ घर में कलेश कई दे बाटी। एको काम होत बाटे, कितना करे तोरे भौजी? हम कहते तू भौजी के पक्ष लेता, हम अपने मेहरारू के पक्ष लेता, एमन कौन बहुत बड़ी बुराई है? दोनों जने से काम हम केहू को पक्ष ना लेते ही। जेका हम गलत देखा वही कहा, समझा कि नहीं? कुछ करत यहाँ घर के तोला काम करत यहाँ, काच, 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 संझा सुबेर ना दे यहाँ। कच, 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 कच। अरे करे यहाँ और का करिए? मार के गिरा दी उनका, कहाँ? ये जौन करता है, लेकिन मन से दुख धर्म ना बाटे। ओढ़ के बैठा हम देखत ना, ना हुआ चलावत ही। देखा, दुपहरिया के समय है, थोड़ा प्रेम प्रसंग होत है, मेहरारू मन से भी। नया नया शादी भाई, ठीक है? नया नया शादी है, हाँ। भाई, जी रात बिरात ना है कि दिन दोपहर जब देखा तब तो लेके बैठे रहा, समझे कि नहीं आए? आ तोका बता देते हैं, मन से दुख धर्म ही है, अनुजवा समझ ले तो कबे बतावत है, ये तो नया नया बिया बा, सारे जिन चढ़ावे का, समझे कि नहीं? तो कैसे चढ़ाई? एक नकेली कसा हमारे कहा मानत हो। नकेली? अरे, एका टाइट करा रच के। मर्दानगी ही आता, ई नहीं कि ओके दुपट्टा ओढ़ के बैठे रहबे, मन से दुखा हो गया। सुकून मिलत है। मेहरारू पल्लू में कभो रहा हा तू? नहीं, हम ना रही, तू ही रहा बाटू। काहे तुम्हार बियाह भा नहीं बा? तो मार के जाए के उनका दो तीन लात दे, और जाए सही, उनका मस्ती हो जाए ढील। अब हम छुई ना सकी, तो उनसे एकदम मजबूर भाई, एका जान लिया। मसौदी हुआ था, सारे ना चूड़ी पहन ले, तू जाके बैठा घरे में। का बतिया, हमका बतिया का बा इतना? बतिया का बा? जाके पूछ ले उनसे बतिया का बा। वो करिहे कुछ काम धंधा की बस ये जो नाटे नकनकाती रही है संझा सुबेर। भौजी सहेज के जाती हैं, तू सहेज, कौनो बात यार, हम उनका समझाउबे अगर ये बात क्या है। उनका समझावा जिन, जे समझावे चाहिए वो समझावा, तोका बतावत है। चला ठीक है। और उनका आज कायदे समझावा। रुकत बताए। और जैसे हिम्मत हियाँ बान्हे हैं, ढिलाया जिन हुआ ससुर। कहा तही नाक ना कटे, नाक ना कटे। हाँ, तो अगर मेहंदरात है तो अंदर हमरे मर्दानगी हुआ है, हम हाँ, और कह दे। तो आज मर्दानगी दिखाई क्या है? हाँ, चला। जा, हम देखा तही। इनका कहीं सुधारी, चला। हम कहा तही जितने मयाई थे, उतने धुंगड़बो करबे तू। अबे नई नवेली दुल्हन होई के तू घरे में आग लगावत है, तेरे छुतहेरे की। कौन ली बट मोटवा डंडा ली। जितना मया उतना तोड़त तोका आज, रुका बताई। अरे करे मनीषवा। हाँ। निकल पहले, पहले। का बा? का होता है? चाय बनवते ही। चाय बनावत है, चाय बनावत है ये? तो कि घरे में और कुछ बनाता है, हम समझ नहीं आवता है। तो का बरे चाय बनावत रहे? चाय बनावत है, चाय बनावत है। वो कहती भौजी पता नहीं का सुनावत है, कहती भैया सुनावत है, और नहीं बाबू बचा है बस अबे। का सुनावे का? हम कहती तोसी समसोच वो कौनो काम करत नहीं बनता है। करित नहीं? करित नहीं, करित नहीं, मारे ना कटाई धई दे हरामखोर। अब ज्यादा बोलना बोलता है। करे मनसेधू ते आई हम है रे तो, हैं? जुबान लड़बे ते हमसे? मनसेधू तो ये तो मेहरारू तो ही है। पहले चल अंदर, तोको बताई भाई। ठहर, चल अंदर, अंदर चल, कहते पहले से अंदर चल। तेरे नालायक की आज तोको न तोगाड़ दी, हमारा नाम ना फलानी। अरे, अरे, कहाँ मेरी रुक गए? अरे, ना कटा दे, अरे, ना, ना, ये ना मार रे। अरे, ये ना मारे, ना, जो, अरे, मार रे। अरे। मंगलवा, का भाई होत है? बोला जिन बाबू, बोला जिन, आवाज सही लाइन पे है, आज ठौरुक होइ जाइए, जितनी इनके चर्बी चढ़ी है ना, सब वहीं निकल जाए, घबरा जिन। तबे का? आजे तो छोटका सेवा करत। हाँ, सही बात आटे। हाँ। ये चारे दिन माई मारे पूरा घर में देख ले कितना बवाल फैला। परेशान जिन हो, जौन गिरान गिरा था, वो आज बाद हम जानते हैं, वो कान न पकड़ नहीं बताया। चलो ठीक है, तबे सुझिया। बोला जिन, तमाशा देखा बस। अरे रहा दे रे, कहाँ से रहा दे? हाँ, कहाँ जाता है यहाँ? सबके चढ़ावा बढ़ावा आए, हमका मारा, दहिजरू के नाती। अरे भैया, बचा ले। का भा? अरे मार डाले तो ही तो है। चढ़ाए आए, यहाँ का कचरा है? का भा? ए? कहो। ज्यादा बढ़ा जिन, समझो। रह जा, रह जा, रह जा, रह जा, कहो। लोग ऊपर में हाथ उठावत किया है। पहले नंबर तो तू चुप रहा। ये बतावा। तू परानी झगड़ा है, हम तो ये तू हो जिन बोला, हम कहते हैं। हम आओ कहती, तू जिन बोला बस। तू शांत रहू बस, जितना तोहार औकात किया उतने रहू, ज्यादा ऊपर जिन चढ़ू। ए, अपने मन के करे आना, तबे भोगे अब। ये बताओ, तै मारत रहे कि मरवावत रहे अंदरवा? अरे यार भैया, तू तमाचा मारे तो लतिया दिस हमका मारे के बड़ा। तो वैसे तू है ये यहाँ। गान तम तिया कैसे लाके दान उचार के बहाए दी है। बड़ा मारे यार। क्यों आती? तब वा तो हम बड़का ही लाठी लेके। बेकार है, किथो लाइन आए हैं। तहिया आओ किनारे आओ, बताइए आओ। चल। यहाँ आओ, पहले ही बताओ। पहले हमको सही से बताओ। एका तक कंट्रोल कर पाओगे कि ना, हमका ये बता दिया है। यार भैया, हम ना कर पाओ कंट्रोल। ना कंट्रोल कर पाओगे। अरे मैया। हमारे बस का नहीं। इनके बस में एक मेहरारू ना है ना, तब का जानी का कर। बड़ी बड़ी बात छांटे कही जा बस। गरहन मारे, अपने चलाए। मरवा के लौटी यहाँ। हाँ। अरे मेहरा साले। सौ में सीधी बात, या तो हमका हमरे नैहरे पहुँचा दा, या तो हमका अलग लग रहा। हाँ। हम ये कहा जाए। इनका फैसला है। हाँ। चढ़ जा इनके ऊपर, चढ़ जा, बाबू के ऊपर चढ़ जा। हाँ। नहीं, ना इनके ऊपर चढ़ब, ना उनके। नहीं, नहीं, तो ये तरह बकतही ना करे के चाहिए तोका। चार दिन आए ना आए भाई, अबे अलगाई के मखाई गई है भाई। अब केहू अपना सेधू के ऊपर हाथ उठावत अपने केहू? हैं? जैसे तू उनका आज करे है जौन हालत। वो काहे हमका मारेन बताओ? अरे तो मरिए, तू मरबू? हाँ यार, का क्यों कम है का? अच्छा, तोरे की ये सब ये चलत है का? मतलब ये सिखाए पढ़ाए के भेजे हैं? हाँ। तो और का? अब अलग अलग हमने घर रहे वाला सिस्टम ना है, बस समझू कि नहीं? हाँ। अबे कई दिन तो का? पहुँचा दे। पहले इनसे बात करे से अच्छा हो तू इनसे बात करे, ये का चाहत है इनसे बाबू? का करे निकल ले आई का, दू दर्जन नदी चूड़ी पहिर के बैठे हैं घर में सब में, सीधी बात। उहे बाकी नहीं है, उहे और कइले बस। मेहरारू के लात खात हाँ ससुर, शर्म नहीं लागत है इनके। इनके बस के जब है ये नहीं तो का करिए, का चाहत है, का बताओ ये? घर है ऐसे लागत रहा कि बस उल्ट के लौट गई है। अब मस्त तवाने बहुत पल्ले जैसे मुँह बनाए, अलग के आया। ये अलग रहे का तिया बाबू, अच्छा ही बतावा, अलग अलग अब बहिने से सोचे लागी, बतावा चार दिन आए ना। इनके सोचे कुछ होए, इनके सोचे कुछ ना होए। बाबू जौन कहिए वो होए। तो कहाँ, कहाँ इनका कहे छुआ जी हमका देख ले। नहीं, अब तो का नहीं, घरे पहुँचावे कहत है तो कहाँ। पहले जैसे अरे तोहरे माई बाप का बुलाए लीन जाए, पहले तोहार पूरी आदत बतावा जाए, जौन सहूर बात आए। जौन तू करतूत करत है सब। जब उनके समझ में आए, ठीक है, गलती मानिए, मानिए, नहीं तो इनके जहाँ मन कहे लेके वहीं जाए के रहिए जाए। हम ना। जहाँ बनाए होए, वहीं जाए। इनके साथे तोहार बीते के नहीं। एक काम करा, बाबू हो, हाँ। हम तो कहते हैं, करा दे छूटी छूटा। नहीं, छूटी छूटा जिन करावा, जल्दी इस काम ठीक ना हो, तबे ज्यादा दिन भवो ना आया है। अरे, तो इनका मार मार के चुकाई दे, जितना तू इनका तगड़वाए है ना, खत्म कर दी है। कुछ ना है, बस तू अब एक घंटा बाद हम चलते ही फोन करें इनके वो नैहरे। उनका जौन सहुरवा रहन ना, जैसे करे रहन, वैसे भोगा है, अपने मन के करे ई तो। कमरिया मारे है। हाँ, कमरिया मारे है। गाँव तो ऐसे लागत रहन कि बस हाथ हम तो कहे कंप्लीट है बा। बाबू इनका विदा कह दे तो आने क्यों जाए ना, इनका लियाइन नहीं आवा। दिखाए नहीं पड़ा। अघाए जाए। और चला कचरा, हाँ। और चला। फालतू में डंडवे लेके। फालतू में अरे हमका, तोका बताओ तो हमका छूट ना मिलता है, बस ना इनका भाई हम लाल कह दे ही खड़े खड़े। अच्छा, तोका जरूरत ना, हाथ लगा। तोका बोले कि नहीं जाइए, बड़वा रहा है। अरे तो का करिए, मेरे भाई की मारी है, कहते बड़ी ज्यादा ना आया, ज्यादा ना बोला। ए, अंगूरी बड़ा है, बड़ा ही रहा, बता। हाँ, तो बड़ा तो रहबे करा। अंगूरी देखाऊ उनका, इनका ना समझो ना, अंगूरी के तोड़ देता है। ज्यादा ना बोले ना, बहुत तोड़े जाने का। कचरवा देब तो उसी कम ना बाटी है, का जान लिहो। अरे चला। अरे चला। हाँ, यहाँ। देखा था जौन सहूर सीख सीख ही आया। हमारा ना चले इनके साथे जौन तरह बाटी। बाबू, हाँ? हमका दूसर मेहरारू चाहिए। हाँ, दूसर मेहरारू, अब फिर वही, यही सामने, फिर सामने हुई यार, बेइज्जत किया, देखा? देखा? जल्दी आवा, या तो हमका नैहरे लग रहा है, या तो का कभी यहाँ अलग दुआरी हम इनके साथ ना रहब। आओ, अलग दुआरी कह के आओ, आओ, अलग दुआरी कह के रहत यहाँ। अब की एका नैहरे पहुँचवा दे बाबू, दोबारा झांक न पड़े, क्यों क्यों तब बढ़ा देंगे सब। इनका बताओ। बाबू, एक फैसला तोहरे ऊपर है बस। ठीक है, हम बुलवा लेते हैं, पहले उनका बताए दे कि तोहार बिटिया कैसे से सहूर बा, नाहीं बिहान हम तो चूतिया बने हुई। अरे भाई, आई घरे? फिर आई। अरे, हम ना ये देखा, इनका देखा। का भाई, का भाई करत? हम कहा थे चार मनई जाने तब, चार मनई, अबे कम मारे है का तू? अरे मार डाए, मार डाए बाबू, ई मार डाए, ई तो डाइन हो, नहीं आए बात, ई मार डाए का, मार डाए, बचावा एका। फोन तुरंत करा, एका बचाओ, नहीं मार डाए, ले जाए। अकेल ना जाबे, एकरे साथे हम। अकेले ना जाए, कह दिन छोड़ दूँ का? अब कह दिन हाथ छोड़ाओ तई, छोड़ाओ, छोड़ाओ, छोड़ाओ। एकरे लगे, इनके बाबू के लगे फोन करे के बाबू बोलबो। हाँ, ये पकड़ ले। हाँ, तम जान यहाँ, अब जान के। छोड़ दे, छोड़ दे, बताई। हाँ, छोड़ दी। छोड़ दे, छोड़ दे। अबे तक नहीं, मार डाए सारे, हम कहा तई, जियरा जी बसवाओ अपन। छोड़ दे, बताई। मार डाए, बाबू ने बताई का? एक पहले लेके ठंडवा, ठंडवा। अरे, यहाँ एकदम नाच नचा दे हैं। हट जाएंगे, बस, भैया, हरामजादी का तब। नालायक, का नहीं कहाँ नाक काटी नहीं आई गया है। का बाबू, एकरे बापो के लगा फोनवा लागत ना है का? ई ससुरवा का कब्रिस्तान से बाहर बतावत। अरे, कब्रिस्तान से बाहर ना बताओ, कब्री क्षेत्र से बाहर बतावत है। हाँ, हाँ। पे फोनो ना लागत। अरे, चुप रह, लग गा है। हाँ, हेलो। हाँ, जयराम। आज के आज एकरे बाप को बुलावा। भैया, एक काम करा, 1 घंटा के अंदर तू जितना जल्दी हो सके चला आवा बस। हाँ। एक हियाँ से लिया जाए। बस, तू नहीं, बस कौनो काम ना, लेकिन तू जितना जल्दी हो सके आ जा बस। के जरूरत ना है ना, मारे है घरे में एकदम हाँ, बस। निकुरन चना चबवा दी है। ले। ओ, कहाँ से जरूरत ना है। चला, ठीक है। हाँ। आवत हाँ, आवत हाँ भाई, हम सारी बात यहीं रखब सामने, तब पता लागे तो है जो इतना कुतुर, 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 कुतुर लगाए यार। ऐसा न जाइए, पहुँच चली आई है जो उनके ढंग है, जो ने तरह बाटी है। मारे है एकदम नरक मचाई दे यहाँ। हम तो जानत होई तो बियाह न करी। छोड़ दे बताई, छोड़ दे बताई, रुक जा। बैठ हन के। कम तो याद यहाँ कुछ करे के नहीं, उचार के भाग जाते हूँ ना। पकड़ ले, नहीं तो मैं इनका बता देता। अरे हम जानते हैं, हम जानते हैं साले, तू कितना बड़ा मनसेधू है, सब देख लेतो है हम। लात खाए के लौट गया, आया है, हमका पकड़े के बतावत यहाँ। पानी लाओ एक गिलास। हाँ, और का? है थोड़ के मेहनत के, हाँ? है लिया, जीव दे दिया कि? इतना मेहनत हम जानते ही 8 घंटों खर्चा इतना करते हैं। पानी मंगाई? सब गलती तोहरे, आज में पकड़े हमका। कौन से मंगाई, तोहरे वाली से कि अपनी वाली से मंगाई? अपने वाली मंगावा, उनके हाथ में पानी ना पियो। अच्छा, चला ठीक है, भेजत ही। तब तक पहुन ओढ़ जा, नहीं तो कालर सालर पकड़ ली मेरे हाथ के है।